ले रे, ले। हाँ, हाँ, दीदी, और अंदर, और अंदर। हाँ, तोहरे महामाई चापे बा, जाता जा, जा। हे दीदी, हमहू क दइ दा। ले जा, अरे ले जा। हाँ, ले, भर गई। तू तो मरबू, सगवई नास कर देबू बहिनी। बदे ना रही, बनवई बदे ना रही, ना इने सगवई लोला का लोला भरई। तीन ठी पतोह बाटिन, न बनवई के, न चोनवई के, केथऊ के नाई, खाई खाई आपन उ कहत। आज वही गैस चुका है, आज वही बदे जा बनवा बूढ़ा, जा बनवा बूढ़ा, बूढ़ा तो बनई के ओहर कई दे, जा खाई खाई उ कहे अपने अपने उहाँ नैहरे से मंगाई ले, पैसा कौड़ी अपन गैस भरवाई ले, हम अपन बनई के नातिन बा एक खियाई ले, पियाई ले, खाई ले, जा। बूढ़ा के अजमावत जात हिन कि बूढ़ा का पोय पोय करे हऊ? कैसन पोय पोय करे हाँ, हऊ? का? अजुए गैस खतम होई गई। अब अजुए जा बूढ़ा बनवे, जा बूढ़ा बनवे, जना मालूम होता बूढ़ा बैठोल है। हाँ, तो गैस भराई ले ना। के भराई ले? तू। केथा बदे हम भराई ले, हम अपन चूल्हा चक्की पे बनाई खाई लेबे। बनाई खाई लेबू। हाँ। एक काम करा, तब लई आवा सगवा थोर के दे। सगवा पगवा ना लेबे, देबे। जा तू, जा नैहरे से पैसा कौड़ी मंगाए। तो चली जाओ मोहबाई के। का हो बूढ़ा? का? तोहार खाना बने, आज पूरा खाना बनत 12 बज जाए का? हाँ, तो ले, ले खाबू। भूख के मारे पेट कउकियात है। आवा ले खा। ए, मारा धुआं सुलगाए हैं, धुआं सुलगाए लागता। हैं, हाँ। तो बहिनी, देखना यहाँ, गैस ना भराई पावत। अरे राम रे, बड़की रनवास हऊ। राजा रजवाड़े के बिटिया हऊ। राजा रजवाड़े के बिटिया है, हाँ। ये हमार तो छोड़ा है, इनका देखा, ये तो एकदम राजा रजवाड़े के बिटिया है। राजा रजवाड़े इनकर बाप तो रावण है, रावण। रावण है इनकर बाप। रावण? यानी कि पैसा वाला है। हाँ। हाँ, लंका हमरा ये है। हाँ। आग लगाई ही हम। रावण है, पूरा मनई के मारी नहीं ही, रावण भा है। इनकर बुढ़िया बहुत चाव चाव करत है। ए बूढ़ा, थोर के सगवा द जाई, भाते से खाई। हम तो ई साग ना खावा, मैं पनीर बनावा आज। भाते फाते से ना देबे खाए के। का? ए, वो आई गइन, हे बूढ़ा सगवा दे तू ना, आई हन सगवा खाए। उहे पलटो मुँह हम नाई दे तू ना। बनवे बदे कहा जो छोटकी तई बनाई ले त नाई आन, अब हम उहे नटैया में नाई देबे सगवा उठाई के। डाल देबे। हाँ। ये पलटवा करे मुँह हम नाई दे तू ना। ले, ले, उहे मुँह में नाई दे। हमरे मुँह में का डाल देबू बूढ़ा? जरतई अब वहाँ छनछनात की चली जाए। छनछनात की चली जाए। कूदत हइन घोड़ी अस। हे छोटकी, कूदत हइन घोड़ी अस। जो थरिये लिया खाई जाए। हाँ, जा लिया आवा दे। साग भात खाई। साग भात खाऊ। हे दीदी, खाऊ देबई। तू राजा रजवाड़े के ढेर बड़ी बिटिया हऊ ना, तू बथुई खाई, घास पूत हम नाई खाई। का तोहे बिदा आए मटर पनीर का? हमारे घरे बनाई ही आलू टमाटर सब्जी बनाओ चाहे पनीर बनाओ। आऊ लिहू खाऊ। ना बनाऊ, फोड़ डाऊ बात तू। आऊ, फोड़ ने। दिमाग सब ऐसे खराब भा जा बाटे। चली जाऊ। जा, जा, सोवत जा। रोज बूढ़ा खटिया पहुँचा देत रही ना, आज तो जा सुलुक ना होती है, 12 बज गया। हाँ। कुछ खाइन के ना मिलत, पेटे में आग लागत हमरे। आग लागत। तो आई बेडे पे देही, थमहू बेडे पे देही। आग लागत तो धुआं तो काहे देही दीदी? धुआं तू तनी घूमे टहरा कर, एक्सरसाइज कर, तोर मोटाई कम होए, समझू? तू और बेडे पे खाए खाए हाथी होई जाती है। तू तो और हमरे मोटाई के चक्कर पागल भई हऊ। देखे। अच्छा। खाते पीते घर सही। नैहरवा में बैठ के खात रहू ना, तब ऐसे होई गई। का हो दीदी, कबो पाए नाई रहू का तू? छोटकी तई तो चुपाई रहू जाने, पियरा नहीं तब हम मारब ललाई जाबे। जा, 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 मटर पनीर ओथा मंगाए, मंगाए, बने, बने खा जा, जा। कहाँ गई हाउ तोहार छटंकिया? छटंकिया। हाँ? छटंकिया होए बिटिया के लड़की के पालत हईन। ए नतिनिया, यहाँ आउ। नतनिया खियउबे करी ही बूढ़ा। नाही तोहई खियाऊ। नतिनिया कमार करत बाटइ। भर देतिया है। बिटिया छोड़ इनकरे भरतइ ना बा। जितना भरे जा, जितना भरे जा, उतने कम हो जात रहत है। चलो बिटिया है, ले जा साग वाग, भात उत। कहाँ गई उ छटंक? ले लिहू, खाई लिहू। ए, हे दीदी, सब्जी निक दिखाता है, इसको मारना ले। कहता है ले, आवा दे भाई। हे अम्मा। ए, अच्छी सब्जी निकाल ली अम्मा। हे दे रे, दे। हे अम्मा, अच्छी निकाल दे। कहत है, सगवा हमार गिराऊ जी, नहीं तो भाई पौनिया अब हाँ, नहीं, ये करहिए तोरे मुँह ना फेंक दे। तो तोरे बाबा उठाए फेंके दे। हे, तोरे हे ऊपर। माई, रच के दा हे ही में। दे दे तूने। महू के। तू तो बड़ी ललचाई ना का मामी, मांगतिया भक। अच्छा, सगवा हमार जिन छुआ। हे छटंकिया के था भी ना बोलत है। ले दीदी, ले, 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 ले। दे हर। अरे जरताई रे। अरे का माई जरताई मार लेता हूँ। पटपटाई परिन, पटपटाई परिन, आ, आ, देख। पलटवा चोट लगी दीदी, भाग गई। ए अम्मा, उनकर त काम होई गया। उनकर काम होई गया, तोहर होई जाए, जा। दाई दा अम्मा। अपन बने बने खा। काट ले जा। हमार नानी की सब अम्मा। चुप रह तई। ए छटंकिया, ए देखा, हमरे नतिनी कुछ कहबू ना, उठाए के पौनी मारब ना त रह जाबू। हमरे सबक लड़कियन के थोड़ा ना मानतू। हाँ। काहे के नाई मानी तोहरे सबके लड़कियन के? तू त अपनाए रहा, तू हमार लड़कवा हरिया आवे द, हमार लड़कवा हरिया। अपन त तू बटोरे रहबू, कबहूँ ओढ़ाई देबई, यही एनहई कुछ लियाई द, थरक देथू, जाए जिन रे। हाँ, ना जाए। मामी कोरी जाए जिन। हाँ, ना जाए, ना जाए हमार नाती। सही कहत हो, इन्हें हरक देती। अब हमरे लड़के ना खिलाई। मामी, सही हो जाबू, ज्यादा अब हाँ जाई हमार नाती ने, डेराई शंकाई पहई, तू हव एक कबाब। बनरी है, ये बात तोरे मुँह हम चोक देब जाने। काहे के देबू, काहे के चोक देबू हमरे नतिनी के? चोकई आई है। ए नतिनिया, ले चलो साग, होई गे बात। नतिनिया कैसे ले जाए? ले चल रे, ले चल। नतिनिया के। काहे के मारबू? काहे के मारबू? ना ले जाए। केका बदे मारबू? ए दीदी, जानतिया भसवा ना बुढ़ीवा, चुराई के जोन है बसके में रखे रही, देखत के। हाँ, नहीं। तो बाहरे रखे रहा। बाहरे रखे रहा, तोहे सबके घमेलवा मारे बदे। एक काम करत दा, भतवा निकाला। भतवा निकाला। अउ इहिम साग डाला। ए, ले चल, ले चल साग। आराम से दा, हम निकाल दे, तोसे ना ना ले जाए देबे तोहका। साग ले चल, ले चल घरे में। हे बूढ़ा, बस ना ले जाए खा, पागल है। ना ले चलबू ना कहू तो बनाऊ काहे के नाई? बनाऊ काहे के नाई आऊ? का बनाई लिहू त? बनाई लिहू। नानी, चावल है तो ना। बस कर दीदी। रुक, चुप रहो। हे दीदी, का होए? हे दीदी, हाँ। हे सगवा, हे अम्मा, इहिम नाव खाई ले। ले, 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 ले। ले, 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 आई हैं मालकिन बने। आई हैं मालकिन बने। अरे, इतना कम बा माई, ई कहाँ जाए? नटई त मर जाबू। हट जाओ न, तो बहन नटई के बवाई देबै। ए बुढ़िया, का मरी जातिया, आपस में लड़तिया, खाना देबू ना चुप मार हम ना देबै, ना देबै। ले चले, ले चले। ले दीदी, ले। धर, धर। हे बूढ़ा। ए बूढ़ा, बूढ़ा करई आई हैं, बूढ़ा, बूढ़ा। बस। अब हमार कराई दी तो मार पौनी कई बार। आग लगा जा, हम खाबै न करब, जा। आई है, ओथा कहाई। हट, भाग यहाँ से। आई है नमा, बस साग लेबै, भात लेबै आई है। बनवै के ना आई, सबेरा से आगी बारत है, फूक हे बूढ़ा आटई। पतोहियन के देबू के नाई, खाए बिना कब से कलकलात है, ललात है, सुनत नाई बाटू। तोरे बुढ़ऊ कमाई थोड़ी ना, हमरे भतार के कमाई आटई, द हम सब खाई। तोरे बुढ़ऊ का कमाई रहा, भतार के कमाई रहा, त आई हो तू, बनाए हो तू, हमहू खाई, तुहू खा तू, नहीं त हमार बच्ची सुन। आज वही गैस चुका। ए बूढ़ा, का कहथन पहले सुना। हाँ। दई देना, खाई ले, ओकरे बाद में तो होई ना 500। ले बूढ़ा, ले जा माज ने आवा, ले। ले, ले जा माज ने आवा, ले। ए, मारू को सब्जी गिरी। द हम पहले संभाल, संभारी। गिर जाए। नहीं, वो गई लेके। हाँ, दीदी गई लेके, ओए होए। दीदी गई लेके, ले, ले जा, माजे, माजे, माजे। हाँ, बुढ़िया चली गई। जब होए तब हमार कराही लेके भागी, तवा लेके भागी। बनवई बदे रहा, नाई बनई। ए दीदी, अकेले जिन खा, हाँ। हमहू आई, हमहू। बनवई बदे रहा है, नाई बनई, नाई छोनाई, नाई कहीं। जा, जा खा, जा, जा खा, जा। जात ही ना। जा तू। ले रे, का? ले, ले। ए बूढ़ा, जा नानी लेके जा खा। ए दीदी। ले रे, ले। हाँ, हाँ, दीदी, और अंदर, और अंदर। हाँ, तोहरे महामाई चापे बा, जा, तो जा, जा। हे दीदी, हम आउक दाई दा। ले जा, अरे ले जा। हाँ, ले, बढ़ गई, तू तो मारबू सगवई नाश कर देबू बहिनी। बनवई बदे ना रही, बनवई बदे ना रही, ना आइने सगवई लोला का लोला भरई। ए, ना आउक दवाई दा। लोना का लोला आइन खाई, खाई ले आइन है। का आउ, का हाउ कराई आइन है। बनवई बदे तो ना आउ, आगी बारे बदे। गैस भरावा। फो, फो के इहे बाटी। छे बुढ़िया, जा भराई ले। खाई देती है। ए, मारा फोड़ा पलटवा कई बहुत दतवाई टूट जाए तोहार। नहीं, हे रे ससुर से पैसा मंगाई ले, कौड़ी मंगाई ले, कह ले। चाप दे, उठा फेंक दे, ते काहे ना? उठाई फेंक देब तो हमें जनतू नहीं। अब याद कइलू। हाँ, याद की हे बात। वही दिनवा में पटके रहे, भुलाई गई। वही दिनवा पटके रहे, भुलाई गई का? ए नानी, ज्यादा बोलत यार। ये हरा, वो हरा सब, उ कहा दिन, झोंका दिन सब। अब हम करके दाब ले। मार, मार के, मार के बनारस जोन मुँह लेबा। नानी, बनारस मुँह का था? बनारस मुँह। हला ला अपन साग। नाही बहिनी, हम खाबै। उनकर दे, हम सब चल मटर पनीर बनवा जाए, दे उनकर साग। चल रे। ले चल निकाल ले। ले जा बिटिया। हे दीदी। सब्जियाँ। मटर पनीर खात हई। नैहरे ससुरे भलभलाई पानी खात रहीन, बथुआ हेरत रहीन गाँव गाँव। आ जाई हैं पनीर खाए। छोटकी, अबई देखात नाई ने, फटाक से झटक देई, नहीं त कहे दीदी इतना लइ लिहू। का हो, मटर पनीर बनाए हम अपना अकेले अकेले हबरतिया हाँ। बहुत तेज बाटू इतना। कहाँ बाय मन पनीरिया? या ई का बा? या मटरो या बा। आऊ बड़ी। हमरी जान पनीर नाई रहा त मटरिया मालूम नाई, मटर पनीर कह दू ने। जनमावा तू बड़े बाप के घरे के बिटिया है, लेकिन देखा तू राक्षसीन ऐसे हबरतिया। जैसे कबो पायन नाई बाटू। ए दीदी, हला ला पानी। पानी, हाँ, यही जरूरत ही रहा दे। अपनो लइ लइ खाइ लेत गई ना, हमें बचउबइ नाहीं किहे। का रे, ओका खनवा नाहीं धरे है का? पूरा लइ खात हैं। हे? मऊ खाइली नाहीं दिहिन। हे छोटकी, ओका खनवा नाहीं धरे है? तनिक चावल रहन चुक ग, समझू? जा। का रे पतोहिया, रची हमहू के दे पनीरिया उनीरिया। ले बुढ़ऊ आई जाई, मांगे। कहाँ बा? कहाँ बा? सगवा हमार उठाइ लियाऊ, करहिया उठाइ लियाऊ। आई एकर देखा अम्मा, घूंघट के नीचे नीचे दाबा ताटे। ए, तो का करबू, देखत नाहीं हो, लोना का नोना, अरे बाप रे, सम्मई भतवा ढकेलत हईन। आँखी देखे बटबई न किहिन, तो का करई? नाही रची, नाही। भूख लगी। तू कैसन आई गयो हियाँ बोलई बरे? तू कैसन? कराही तले कोने कोने भागत रहो? कोने कोने भागत रहे, लेकिन सगवा हमार ले, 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 हाँ, ले, ले, ले। अरे ले चाहिए, ले चाहिए। माई, जैसे लागत है ना पहली बार पन आँखी दबाई दबाई खात यहाँ है। दे पुआ से ताकि लगा मजे पतोहू के जूठ है। हाँ, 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 दे। अरे अम्मा, धोतिया जिन नावा, हिंचे दे तू, तू तो और। हिंचे दे तू। हमें से ना छोड़े न, अपनो ले ले बैठ गए ने। खाए में तू सब डार मेर जिन बना। तू हम वैसे बाटू, हमहू के धई देहे हो तू एक कटोरी, कथौ चोराई देहे हो तू। नगद बा। अब अपनो ले लेहे हो तू, नहीं त उन्हें लिया उठाई उठाई खात हईन, खाए अब खूब नगद का। हमहू झौसी जाई तो हूँ। इहे आदत तोहार निक नाइन, हमार साग। हमार भात काहे लेती है? जा माई, हाँ, जा। चापा। तोहार हौदा का भवन भरे। पतोहू ना देबू जाई तब। ले तू कान एक ओरी शुरू रहा तो हूँ। एक ओरी शुरू रहा तोहार जूठ खाई। देखा बुआ, तोर नसीब में है ये है। जूठ खाई है। ले। ऐसे भर भर मुँह खा, जैसे पहली बार पाए होए। राक्षसिन की बिटिया आटिन, रजवाड़े की बिटिया कहवावत। अरे, जाए दे तू। जैसे लगता है ना, स्वर्ग में आ गई, स्वर्ग। चुप रहो, खाए दे। खाए दे। हाँ, खाए दे। के खाता है दीदी, अगर देखा। तब का? अरे, भतवा ले लेत हूँ अंकल। आँखी मून के खात यहाँ है ना। ये दीदी, बताई कैसे खा जाते हैं, या देखा। तो का करबू? चूड़ी आटे, ऐसे करूँ, ये खाना या ऐसे। अरे राम हो, ए दलिद्दरे के बिटिया रोटी के सपन देखइ। इहाँ आइन देखइ लागिन, मारत हइन लोना। बाप रे बाप। डकोला, डकोला। नटैया के नलिया फाट जाए। हाँ। अरे बाप रे, अरे राम रे, जना कबहूँ आँखी देखे नाहीं है। हाँ। राजा, जैसे कुकुर खात ही नेता। जैसे राजा रजवाड़े के घरे के हई। हाँ। हाँ, दलिद्दरे के घरे के रहिन है। आह, देख, बाप रे। पाए नाहीं रहू का हो? अरे, का पाए रहिन है? हे, नलियवा फाट जाए रे। रुक जा तू बहिनी, तू तो नलियवा फाड़ ही ना उबू इतना। अरे, रुक जाते हे छोटकी, देखत है कुल लिपस्टिक पोती ना है मुँह पे मारा। ए! पनिया पी ले, तीत लागत हो ना। नहीं, तू ना समझ तू छोटका, पानी पियस ना भूख मारत है। इस पानी ना पिए, पहले दबाई खाए ले तब पानी पिए। हाँ। का दीदी? हाँ, कितना चावल लेके खाए ले पहले। दीदी सब हे, कहत ही ना, जा तू मेरे बेटा के नीचे ना कटोरी सब्जी ढाकी उठा। तई तो कहे सब्जी नाई ने। चोराए रहू का सब्जी है? नाही, सब्जी नाई, हम सोचे तू रखे होबू। चल तब ठीक बा, बेटा के नीचे बत लइया थोड़का मग दे दे। नाही, सब्जी नाई बेटे। चोटिन त है सब्जी नहीं। अरे दीदी, देखो वो लरवा चुहे जाता, बुढ़िया। अरे जा तू हरिया। कहा तब हा बनाई के खाई ले, तो है लरवा चुआवत है, लरवा आई है। तो जा बनाई खाए ना का, तो उनके देख के ललचाती है। सगवा हमार ले गए रहो, तो हम का पनीर ले जाई। मुंह बनावत है, खात की टाइम। खा। खा दलिद्दर एक बिटिया रोटी के सपन देखइ। बाप रे बाप, हमें जान नैहरे ससुरे कबहूँ देखे नाई रही नाखी। देखू, फरिया के ना दलिद्दरिन के बा। देखे है। हमरे टाठी भात निकाल के खाई ले। कुकुर यहू कहा के था बिना अपन भतवा हमरे में दे देता हूँ। लेखा, लेखा। ए, हम त आज उठा ला बूढ़ा, खाई ले। अरे जा तू हरिया, हट। इनका जूठ खाई आई। हम तो चले। चली नहीं। ए बूढ़ा, हला खाई ले तू ना, खराब है। खाई ले तो हई, तोहार भर जाई, तब हम आई दीहू, हम बनई खाए वाली। खाई ले का तो कुकुरे बिलार खाई, हाँ, का फायदा? हाँ, हाँ, जा। तू खाई ले। कुकुर बिलार। जौन छोड़े, उहो खाई ले शाम के। कुकुर बिलार खाए। भूख बंद होई गवा। हटा, दुई कवर खाना काऊ खात रहे, बुढ़िया खाए में एकदम आफत मचाई दे। एक ही दीदी है ना, हबर हबर के जल्दी जल्दी अपना निकल गया शॉर्टकट में। करे हे डोड़ैया। का? ये खाना कहाँ पाए? बेड के नीचे। तो बेड के नीचे पहुँच गया है? हाँ। सही में जैसे तोर माई लकलकाही बना, वैसे तहूँ लकलकाही बाटे कुकुर की तरह। खाऊ, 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 खाऊ करत रहते, बता। देखा कैसे खात हैं जैसे राक्षस। ती जहरिया बिन रखे रहे कि दोपहर फिन उठ के खाबे। ई का जनी कहाँ से बानर से पहुँच गई। दे हमार खाना, हम धरब आपन। ए, भाग ये से, भाग। दे मार खाना। हम इतना अच्छा चोराई के लेके आए रहे। राक्षसी बहन चट्टी नहीं है, का जनी कहिए अपने घरे जाई, बनर मुहा। हे दीदी हो। का दीदी? तू तो खाई लू, हमें नाई देहू। वो आसान के खातू ना का बचत बाटे, चाहे जितना खा ला पेट लपेट के। तहार खाई जूठ हवे? हाँ, नाई तो का भाई, तुको हंडम भरा बा का? अब ना खाना ना है, ना खा तो खा ला। तब पछताए का फायदा, जब चिड़िया चुन के खेत हुए तोहर हाल होए ना बहिन खाबू तो। ए भगवान, जन सब्जी सड़ा रख रहे हम खाए ना, हमार नानी खाए ना। हम जो खाए, हम चाहे नानी तू, ता नानी राक्षसीन है ये बाटू। एक भगवान सब्जी चोराई धरे रहू। हाँ। के? तू? नाही, सब्जी उब्जी ना चोराइ के रखे रहे। ओई रच के इतना रखे रहे ना कि दुपहरियो के हमरे भूख लागत है, त काउ खाई? हेरी त गरम कुछ मिलत नाई। हाँ, तो यही बनरी पहुँच गई। आज खाओ दुपहर में, देखो कैसे खा तू। बनर मुँह का जनी कहिया जाई। आय हटा जाई, आराम करी रची के। न जाए जे सोलू, हम तो खा ले दुपहर। हे, हे छोटकी। नाही दीदी, अबे ना खाब, रहा दे। अबे ना खाब तो है क्या, चापा भी ना देता। उठ। का बा? का बा? पनीर लियाऊ का? कहाँ पनीर बा? जब देखा तब छटंकिया ते खाइन भी ना मरत रहत है। शरीर है सब लेकिन इतना इतना खात हू। काउ करे खाए न का? दिन भर खटी थी, इतना खाबो न करब तो बेकार बाटे। तू छोड़ा, बूढ़ा से झगड़ा कैलू, आज बूढ़ा बर्तन मजिही न और ढोका ढोका भात लीलू है। चला बर्तनवा के माजे चला। हाँ दीदी, पेट पिराता है। आ? पेट पिराता है दीदी। पेट पिराता? हाँ। खाए भी दे तोहार छोटका कभऊ पेट ना पिराता है। ढोका ढोका चाप लेबू, जब काम कौनो पड़ जाए तो तोहार पेट पिराता उहई तो बात है बाटे, खाइन बरत पेटवा पिरात बा हमार। कुछ दे तू लियाऊ तू खाए पिए बरे बहुत करे पेटवा भाई, इतना साग भात सब्जी खाए भाई, तोर पेट ना भरा। अरे वो कहाँ है यार, ओहर कौने कह दी चला गा, कोने में जनाबे न भवा। पेट है भरसाए तोहार। हम तो सोचे रहे भगोलवा में जितना चावल रहन, उही में सब्जी डाल के अकेले खाए त कुछ जनाबो कर, उही में तुहू आई गऊ। बाप रे बाप। ए छोटकी! का है भाई? ए, जो तई यही बर्तन माजता। हमें सब्जी देबे नाई केहू। अपना दुनो जने खाए लू, हम तो चटनी पीस के खाए हैं। जाई अपन माजई। अरे, का? जब एकर हिस्सा में सब्जी दे रहे, तै ढोका ढोका खाई ले है, और सब्जी पूरा कटोरी गायब कई दे है। अब चल एका माज तै, जो, इहो न माजे। ए, ए दीदी, ऐसा करा ना, एका मिलाई के जो ना है ना, बर्तन मजवाई लेवा जाए, कह दा कि संझा तुहें आलू के पराठा बनाई चपाओ। हाँ, सही कहत है, लेकिन तू धोबू छोटका। धोआऊ। हाँ। हे छोटकी, अरे छोटकी, क्या चूड़ी है? हाँ, हमार पहिन ले ना, हमार पहिन। नहीं दीदी, तू पहिने रहा अपन, हमें बड़ा पाए, तू अपन पहिने रहा। ए छोटका, तोहार हथवा बहुत नरम नरम बा, हाँ। पातर पातर गोरहर गोरहर बा। दीदी, छोड़ा। अरे मंगलसूत्र, हाँ, नीक लगबू छोटका। वाह, सुंदर, ओ my God, बहुत नीक। हे छोटकी, संझा का आलू पराठा बनउबै, अउ अगबै आलू भर भर तोका मजे के देब। हे, ए दीदी, हाँ। ओकरे संगे चटनी देबू? हाँ, चटनी, हरियर टमाटरे का। हे छोटकी, चलते माज लेई, धोई लेई, हम बटोर सहित लेई। सहित लेई? हाँ। काउ सहितबू चूल्हा? हाँ। ए, ए छोटका, तू ना बर्तन माज दे तू, और जो ना हम धोई लेत, आ दीदी ना चूल्हा बटोर के करिवा पोत लेई, आ संझा अगबई आलू इतना बैठई, आ खूब मजे के धनिया डाल के चटकारे परेठा जोन हाँ, हाँ। मोट मोट चटनी के साथे। खाली माज ले, धोई ले, फटाफट आलू पूरी तैयारी कई जाई। हाँ, चली। चली छोटका? नहीं, हम ना माजब। पूड़ी, घिउ लगाई देब ना तोरे वाले में, पूड़ी आलू वाली। ए, ए दीदी। हरियर चटनी। ए दीदी, हाँ। इनकरे बिना ना चार परेठा ना निछान घी एक बनाई दूँ। हाँ, छोटका। हाँ, हम घी ना खाब डाल के। तू अपन धरे रहा। बहकाऊ एका। अला ला अपन है ई। ए, ए, छोटका, सुनो तोरे काने में बात बताई। ए, ना? ए छोटका, चार ठी परेठा निछान घिए, हाँ, कैसे घिए नहीं हम अपना हिस्सा तोका दे देब, चल, ना? ठीक है? हम केहू के हिस्सा ना लेबै, हम ना माजब और ना हम जाबै। तू से खायो, तू से जा माजा उहें। हम तो चले। छोटका, रात के तोरे मुड़म तेल धइक बान हम हाँ, गोड़ा दबाई दे रे। तब ठीक बा, चला धोआई ले। चला, चला, चला। हाँ, जा। हाँ, जा, हाँ। हम चूल्हा। ए दीदी, हाँ। तू धोआवा। चला हो, अब तू माजा, चला धोआवा, चला, चला। रुक रे, रुक तनी। ए दीदी, आज के आवा यार। चूतर जिन मटकावा आवा, ऐसे जात गया जोन। चूतर? ऐसे पिछवाड़ा देखावत यहाँ है। पिछवाड़ा। अब तू का देखावत हूँ? हे छोटका, जानती हम, दीदी ना अगबई घी एक परेठा तुहें खियाई ही। अगर अकेले मान धोई लेबू ना। ले जात है, ये ले जो, रह जो। तू तो ए, तू लइ जा, हम ना लइ जाब, जा। ए, ए, छोटका, अगबई घिए वाला परेठा। माज के आवत जाऊ, चलता ही बटोरे सही सही ले। ए, ए दीदी, तब से तू ना बटोर सही के कुकरवा खाली आलू बैठावत रहू। चल, चल, चला, चला, छोटका, चला। लाई चला, लाई चला। लाई चला, चला, लाई चला। चला, हाँ, चला, चला, चला। चली भैया, मुँह माज धोइ ली। अरे, नाहू चली गए ना। अब हम तो चटनी भात खाई ले, और ऐसा सब्जी भात खाई ले ना, ऐसा चल दे ना, धोई ना। अब हम चलिए कल माजी। ए दीदी, हियाँ आवा। का छोटका? कहो दीदी। हाँ। कहू तू चला लाई बर्तन, हम आवत है, तू तो निकल लिहू। ए छोटका, आलू बैठावे जात रहे इंडक्शन पे, अलुइया बहिने धरब चुरै बरे ना, तबे तो जल्दी परेठवा बने, जल्दी खाबू ना। तू देखा चटनी भात खाई के सोई गई बाटू, हाँ, तोका तनी दिक्कत होता है, सब्जी ना पाऊ, तोरे पेटे में ना ऐसे कुचुर कुचुर करत होए, तो परेठवा खाबू ना, पेटवा तार फूल के गुब्बारा होइ जाए, तुहू मजा करबू, तनी बर्तन माजबू ना, दीदी, ठीक रहे। चूल्हा सहित ही, और नहीं नारू बैठा दे, तू आवा धोआवा। ए छोटका, ओ कहत यहाँ ना, अरे मारो देश के माई हन, कहत यहाँ ना, हम ना चूल्हा उल्हा ना पोतब, छोटकी कह दावे चूल्हा पोताई, आवे बर्तन माजाई, हमका कहत यहाँ ना, ए छोटकी जाता सोए जे। हाँ, ना? ना? हमहीं तो कुल कहे बर्तनवा है। ना, कहिन की धोआई। अरे दीदी, ए धोई ही न का? ए तो अपना निकल लेथिन चट्टिन मतिन। चल, चल बर्तन धोवाओ। हाँ, ले माजे धोवा, हम तो चले। हे छोटका, चलू नाई, तो हम धोवाई ले। माज रे। अब तू चूल्हा ना सैतबू का? हमरे भरोसे छोड़बू का? ए दीदी, चक्कर आवत है। ए, चक्कर आवत है। नाटक जिन करा, चक्कर नाहीं आवत है। चक्कर आवत है। ए दीदी। हे तनल खाई लेहिन, चक्कर आवे लाग। ए दीदी, ला, एक माजा। मान दीदी। ए दीदी ना माजी, बिट्टी तू माजा उही। दीदी माजी हमार। अरे। हमार अच्छी वाली दीदी ने इनका हम अपन बहिन मानी थे, अपन नैहरे लिया जाए थे, इनका खूब गहना एक काम करा तब। ए माजी ही धोई ही कुल करी ही, तू जा चूल्हा सहित नहीं। हाँ, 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 चूल्हा हम सहितब। हाँ, ना दीदी? बोल छोड़ा, मान नकुरे चुए जा धाई धाई। आ, नुकुरे चुए गरमाई गरम पाऊ हो, तो का हो, ए, नुकुरा ना चुए? एक काम करी, हम माथ धो लेब, कुल कर लेब, लेकिन हमें आलू के परेठा दुइ ठे बढ़ाई दू। हाँ, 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 बात, कहाँ गयू? वो तो फरहर होइ गई ने एक दुइ। चल माज जाए, छोड़। हे दीदी हो, तू रहे दे करे के, हम माथ धोई लेत हई और चूल्हा सज देब, तू हमें दुइ ठे पराठा बढ़ाई दू। केतना खाबू? हाउ ते हेतना ही बड़ी बित्ती भरे का, दुइ ठे पराठा बढ़ाई दिहू। ए दीदी, दुइ ठे बढ़ाई देबू, एक चोराई धरे रह, तूहू लइ लूहू। बतियत सही ही कहत है। चल ठीक बा ना, लेकिन केहू पता ना चल पावे। हाँ, हाँ, बुढ़िया खोड़हिया के ना पता चले। ओका एक कह दिहू। चल मार। हाँ, द माजी, तू रहे द, मार ले। हाँ, ले ले। ए का हताऊ तू? तोका हम दुई पराठा बचाउब ना। दुई ठे? हाँ। तीन ठे। तीन ठे? चार ठे, चार ठे। हाँ, चार ठे। फटाफट मार। अरे, कई जाने कहाँ गईन? कहाँ गई? अरे, वो तो चली गईन का? चूल्हवा कई पोताई? हाँ, चूल्हो पोताई, हम माज ले। तू बैठी रहा ना दीदी। हाँ। हाँ। अरे माँ छोटकी, तोरी ने देवरान मिले त हमें और मजा आवई। हाँ, माज ले फटाफट ना। कितना मजा आवत आटई। अब एक कुंटल खाई, लेकिन ऐसे तुम्हार सेवा करबू, 1.5 कुंटल खोई जाबई हम। 1.5 कुंटल? हाँ, माज, माज छोटकी तई माज। बाकी रह पागल चट्टी था बहुत तई। पागल चट्टी? और देख। ये मोरी माई रे, फिर लाइक बैठ गईन। अबे खाए गुठीन है। का रे है? तोरे छोड़ है आग लागई। दे हर। जब देखा तब कुकुर भई रहे थू, तो अपने बहिनिया के बोलाए ले हऊ। ले, ले, आओ। कुर, कुर, ले। हाँ, हमार यहाँ। सरुआ, ले। कुर, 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 कुर। आओ। हे! बस! लपेटे जाता ही नहीं। हे दीदी हो, हला ला माजा, हम तो चलत ही, जात ही, माजत जा, हम जात ही, जा। कुकुरिया वाला खाई ना बुका बहिनी तू। तोहरे महामाई चापे बेतना। भूख लागा है, आग लागे जाए, जाओ ना पेट कौकियात है और कुछ खाए बरे। खाए बरे। उतना बात हमरे कोने कहूँ ना ले जाना। भर ले, और माज ए नहीं, दीदी, ए दीदी, ए दीदी, आज के दूधवा दई दे, दूधवा। दूध नहीं ने, ए दीदी, रच के दई दा। ए दीदी, दूधवा दई दे यार।